मम्मी के बताइ दिए पहुँच गए है, ठीक बा? हाँ, ठीक है, मम्मी से तो हम बताइ देबे भाई। ताकि कतौ दिक्कत ना हो। फोन करिही। हाँ, मैं पहुँच के हम फोन करबे तोहे। हाँ। बम्बई जात है, पैसे चाप कमाइ के आउब, तू टेंशन नहीं ले। और भैया, पैसवा वैसवा नची घरवा पठाए जाए। अरे, हर महीने तो पैसे बनाए रह, खुशी रहा तू, पैसे हर महीने भेजे रहबे। हाँ। और तू बढ़िया बढ़िया कपड़ा पहने, एकदम गुंडन माफिक टहरा तू, जाने? रच के लगता ही नहीं, हेलमेट अच्छा तू लग गया। हाँ, चल। जाई हम? हाँ, चल। चल, बाय। हम बैठ के लखत है, मम्मी के फोन कर देत है, ठीक बा? हेलो, हाँ मम्मी, अरे पहुँच गया, स्टेशन पहुँच गया, बाइक टिंकू छोड़ गया ना, बैठे है। हाँ, गाड़ी लेट बा 15 मिनट। हाँ, जल्दी ही आए। हाँ, हाँ, खाए पिए जाब, खाए पिए जाब। अरे टेंशन जिन ले, अरे हम बहुत पढ़े लिखे हैं, 5 तक पढ़े हैं, बतावत हूँ। गाड़ी नंबर 135। चलो ठीक। कासगंज से ठीक, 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 हम पहुँच जाबे। पैसेंजर अपने निर्धारित समय दोपहर के चला, मम्मी से बात होई है। 3:20 मिनट अब गाड़ी लख ले प्लेटफॉर्म नंबर 3 से रवाना हो। 15 minutes later. अब बा अपन चानी, मम्मी के फोन कर देबे। अब ओके बा। ए, इकडे बघा। का साहब? काय केलं रे? हाँ? ए साहब, थूके है। अरे, तू यूपी वाले भैया है क्या? यूपी से आया है क्या? हाँ साहब, यूपी से। अरे, तो थूकने की जगह नहीं मालूम, वहाँ थूका जाता है, यहाँ रोड पे थूक रहा है, हाँ? अरे साहब, अपने गाँव में कतौ ना। फाइन बघा। अरे साहब, पोंछ देते साहब। अरे, पोंछने से कुछ थोड़ा होता है। चल, फाइन भाग, फाइन भाग। अच्छा, कितना बा साहब? 2000 फाइन है भैया। 2000 देत है साहब। तो यूपी वाले सुधरेगा नहीं, हाँ? अरे साहब, गाँव में हमरे ऐसन कौनो दिक्कत ना रहे साहब। अरे साहब, देत है साहब, देत है साहब, दिए थे साहब, तो 2000 रुपये बस, 2 मिनट रुक जा, बहुत ज्यादा वैसे साहब, हमार पैसवे। अरे फोन पे, गूगल पे। अरे बम्बई में होते फोन पे, गूगल पे कहाँ से कर दे? एक वक्त बम्बई में होते हमार उठा गायब हो गया, हम मामा के अपने फोन करते हैं ना साहब। फोन कर, फोन कर, किसी को बुला, ऐसा नहीं चलता है। अरे साहब, गलती हुई है, जान ना रहे, एक तो पहले दिन लाइफ में पूरे बम्बई आए हैं। क्या हो गया, गलती घर ना छोड़े रहे। ऐसे बहाना मारता है, मुझे मालूम है। पहली दिन साहब उठा छोड़े, आवा, आवा, हम देवावत है अपने मामा से, हम अपने मामा से अब देवावत है। अरे तू मामा को फोन कर या अरे फोन कर रहे। उससे नहीं मतलब। हेलो। पैसा मांगता है, नहीं तो चालान कर देगा ना, 2 दिन के लिए जेल हो जाएगी तेरे को। हाँ मामा, ए पकड़ ले, एक जने कहा था पैसा दे हमें 2000 रुपये। हाँ। पैसा दे ना, कह दे ना जेल हो जाए। कहा था जेल भेज देब तुम्हें 15 साल के। हाँ, 2000 रुपये मांगत हैं, अब पता न कैसन कहत हैं, ऑन वाला लाइन चलावे के, कहत हैं ओसी भेज दे। हाँ, आओ मामा, जल्दी आओ। हाँ, क्या रे? क्या हुआ सर, क्या हुआ? इसके साथ क्या हुआ? अरे, इसने थूक दिया रोड पे, इसको तो साहब, अभी नया नया गांव से आया, इसको कुछ पता नहीं है। पुराना से क्या मतलब है, नया पुराना से? अरे, ऐसा अभी पहली बार है, पहले बार में इसका जो है माफ करना नहीं चाहिए। तो चलिए ठीक है, ये लीजिए, ये रखिए खर्चा पानी। अरे, साहब, आप ये भी क्या बात है, अरे, ऐसा नहीं होता है। साहब, हो गया। अभी ये बच्चा है, अभी इसको बुलाया हूँ। बताओ अच्छे से कैसे क्या किया जाता है। इसको मैं बोलूंगा कि किधर तुमको थूकना है, किधर नहीं। अभी नया नया है, सीख जाएगा सब बच्चा। हाँ, सिखाओ इसको, अभी छोटा है। साहब, अभी इसको बताएंगे, ये मुंबई शहर है, यूपी नहीं है, किधर भी कहीं भी खोल के मूत के हग के शौच करके चलने का। बच्चा है, चलो, अब इस बार तो छोड़ देता हूँ, अगली बार ध्यान देना है, ऐसा नहीं होता है। नहीं तो अभी 2 दिन के लिए आप नहीं आए होते तो इसको जेल में डालना पड़ता अभी। ये मुंबई शहर है, यहाँ पे हगने का, मूतने का, टहलने का हर जगह पैसा देना पड़ता है। अभी तुझको कुल सिखाएगा साहब, इसको छोड़िए, मैं ले चलता हूँ इसको घर पे, खोली पे अपने चाल पे सिखाता हूँ क्या करने का, कैसे करने का। तंबाकू भी खाता है? अरे नहीं मामा, वो तो रच के ऐसे। ये साहब तो बता रहे हैं तंबाकू, तंबाकू हमारे समाज में जानलेवा बीमारी है, इससे कैंसर, तमाम तरह के रोग होते हैं, इसको नहीं खाना चाहिए। हम देखो इतने उम्र के हो गए हैं, लेकिन खाते नहीं हैं। अरे मामा, खाए ना, ये देखा चूना उना कतौ ना लगा बा। चलो, चलो, हो तो झूठ बोला ठीक है, इस बार ध्यान देना है। Okay, thank you sir, thank you, thank you. जाते। अरे, अरे, उसमें क्या आ रहा है? उसमें क्या जा रहा है? गोबर लगी बे। ए, दे, पढ़ने नहीं आता क्या? क्या लिखा है? महिला लिखा है ना? हाँ, महिला। हाँ, तब इसमें कहाँ पर जा रहे हैं? यहाँ पर आओ, तुम्हारे लिए यहाँ पर है ना। चल, चल, उधर देख रहे हैं, उधर लाइन लगा है। चल, वहीं पर खड़े हो जा पीछे, तुम्हारा नंबर आएगा। बहुत जोर। अरे, पीछे खड़े हो उसके। का हो? आगे जाए देते। अरे दैया रे, निकरबा हो। 4 घंटा से वहीं हगते ही है, निपोरत है, कब तक थाम के रखी? अरे भाई, आनंद आ गई, कुछ कपड़वा खराब होइ गए। दवाऊ वाला से ना पता। ए भाई, लीक होइ गए सरवा के। का करबे करिए? का भेल बेटा? अरे मामा, लाइन बहुत लंबी लगी रही। अरे, तोके हम भेजे रहे शौचालय करे, तू यही पंटिये पे शौचालय कइ दिहे। अरे, तू इतनी लंबी लाइन लगी रही, लीक होइ गई, त का करी अब? अरे, सत्यानाश कइ दिहे, तोहार का विकास रहा, यही विकास बा, पंटई पे विकास कइ देत है। अरे मामा, हैं? अब का करी, अब जल्दी बताओ, सब लोग तोहार तो है बेटवा, समझाई, गाँव नाही है, ई शहर हौ, यहाँ हगई बिना आधा घंटा पहिले प्लान बनाई के आधा घंटा लाइन, 1 घंटा। अगर तू 6 बजे उठइत है, तब 5 बजे उठ के लाइन लगावे के तैयारी करे के पड़े बचवा। ई वो सब तो ठीक, पहले आज वाला सिस्टम चला घरे, वहीं धोआ, जौन पीछे शौचालय में करे के उ पैंट पे कइ के अब हमरे चला रूम के भरभंड कर। चल, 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 जल्दी चल, लोग देख के हंसत हैं। 15 minutes later. ई मुंबई शहर हौ, यहाँ एक दूसरे के पहचानन नाहीं। फोन किया गए, 500 हग के आए, हाँ? देखा, ई नान के खोली हौ, एकर किराया जौन बा 5000 महीना देइ के पड़त। जब तू नौकरी करे लगब, त 2000 तू दिह, 3000 हम देबै। खर्चा खुराकी अलग से। ई नान के रूम में वहाँ 5000 रुपये लागत है। और का? आ नाही त जाओ ही नाला सोपारा, विरार और कल्याण, 5000 में फ्लैट ल और बैलगाड़ी की नहीं, लोकल ट्रेन में भर के ठूसम ठूस, ठूसम ठूस कइ के आवा सीएसटी या बांद्रा या कुर्ला या अंधेरी। अब ना, हम तो वहीं थूके ना रहे, तब पैसा चाप दे। अरे अबे का, अबे जब लैट्रिनवा जाब त उहू का पैसा देब, पिसबवा करब उहू का पैसा देब। कुल इन पैसा लागत है। और का बचवा, ई मुंबई शहर है, यहाँ हर जगह पैसा। हमरे यहाँ बीमार होइ जाता, ऑक्सीजनो क पैसा, माने जौन गउँवा में बगीचवा में जाइके हौना खींच लेत है, सुरसा की नहीं। हाँ, हाँ, हाँ। यहाँ ऊ क पैसा देइ के पड़े। ऊ क देइ के पड़त है। हाँ, जब हमरे यहाँ लोटा लेके हम सब ऐसे, ऐसे अब सबेरे जाबो, त लाइन लगाई लीह। कांड जिन कीह, कई जने तू बहर में कांड कई। लाइन लगा के रखे पड़े। अउ का? अंदर जाब, कई के वो पैसा भरब। या तो महीना द, या तो रोज 2 रुपया, 5 रुपया जौन बा दे के पड़े। हम महीना बनवा दी। हाँ, ठीक बा, तब अबे तू कमवा चल। बतिया लिए रहे समाचार। ना, हम तोहार फिल्म सिटी में काम कराई दी ना। गोरेगांव फिल्म सिटी में तू सुग्घर कहे ना, तोहार वहीं कराई देबे। तब सही बा। हाँ, और I card और कुल मिले। I card मिले? हाँ, हे जौन है टांग जात है। हाँ, हाँ, हम तो वकालत करी थे, पार्ट टाइम जाई के पंडित जी बनाए, पूजा भी कराई। तोहार हम लगवाई देबै। हाँ, अरे कुल लगवाई देबै। कहबे त का के लड़कियो लड़ाई देबै अपन शादी बियाह कई के। गाँव में रहे, इहूँ रहे अलग से। कमाई देबै। हाँ? कमाई देबै। अरे त गउँवा में रहे, उ गाँव को देखे, इहूँ ये खिलाई देबै। बचवा, टेंशन जिन ल, खिलाई देबै। मम्मी बताई देबै। नहीं, मम्मी का तो नहीं, हम तो जानत रह मामा भांजा के लहाई देबै। मम्मी जिन बताए। नहीं, केहू से न बताओ। लेकिन एक बात बा मामा, हम सब बहुत अमीर हैं, ये 5500 के लैट्रिन बनवाए के ओमन लाइन लगवावत हैं, हमरे यहाँ 10-10 लाख के खेते में सब हग के चला। और का, वहाँ खुला बा, जहाँ जाए वहीं अपन गोबर कई के चलाव। अमीर के है? अमीर तो गाँव। तोरे सारे से अच्छा हमार गाँव बा। हाँ बछवा, ई त बा, हमरा गउँवा में रहे, कोठी रहा, तीन तीन ठे मकान रहा, जब चाहत रहे तब वहाँ अपन घूमत टहरत रहे। ई त बा एक गाँव। खेते में हगत रहत गए। नाहीं, नाहीं बछवा, ई सही बात, शहर से अच्छा तो गाँव है। तब हमार गाँव सबसे बढ़िया। नमस्कार, मैं अधिवक्ता अमरीश दुबे। जैसा कि तंबाकू हमारे समाज में जो है जानलेवा बीमारी का कारण बनता है, इसलिए तंबाकू का सेवन न करें। मुंबई जैसे शहरों में जाने से पहले वहाँ गाइडलाइन को ध्यान से पढ़ लें, क्योंकि ऐसे तमाम युवा हैं जो यहाँ से बिना घर से बताए हुए वहाँ भाग के जाते हैं और वहाँ के जानकारी न होने के कारण एक मुसीबत में फंस जाते हैं। जैसे कि हमारे भांजे विकास वहाँ पे फंस जाते हैं और मैं वहाँ पे जाके इनको छुड़ाता हूँ। और हमारे चैनल माही टू टेल को लाइक एंड सब्सक्राइब करें। Thanks for watching दोस्तों, मिलते हैं नेक्स्ट वीडियो में। नेक्स्ट।